घुमलई घासो। जैसन तोहरे माई मयात रहे, वैसे हम एका मयाई थी। तनिका दिक्कत एका होई न पावे। ज्यादा ना मांगत ही। कितना? 10-15 हजार दे दे, हाँ। का यार, ई का गाय भैंस होई के 10-15 हजार दे? इनका देखा भगवती गाड़ू का, कहा था भौजी बोकरिया बेचबू? मिलनवा सपनवा में हर रात होई, बगिया में मिलबू मुलाकात होई, बगिया में मिलबू मुलाकात होई। का बताई, तोहका बुजरव एतना मयाई थी ना, जब से ससुरारी में पाए तोका लइके आए घरे, एतना मयाई, एतना मयाई, जैसे सब अपने मेहरारू मयात हैं। हमहू आपन मेहरारू तोहका मानी, लेकिन ना, तोहार बुजरव बहुत आदत बेकार है। एतना खात यह, पियत यह, लेकिन चिल्लाते रहतू। खाए पिए ना मिले तब चिल्ला, लेकिन तू मनतू नहीं। चापे में चाप लगाए यह, लेकिन चिल्लाते रहत हो। का जानी कहाँ सारे बेटौना घूमत रहत, पूरा दिन पता नहीं रहत। बतावा, का रे कन्हवा या, कन्हवा, अरे ससुर कहाँ बाटे? बाबू, ये बाटी। का कर रहे रे? बताओ, कहाँ रहे अबे तक? जात रहे हो कहीं घूमे। अरे ससुरऊ हरदम घूमते रहबे। हम परेशान नहीं देखा तो हा, एक चरावे में, अब तू ससुर हरदम घूमते रहत है। एका तो जिया ले, हम जाई चरावे। नहीं, बस घूमत रहा बस। का करी घूमी न तो? एकर लइके चराई के आवो कहूँ मैं? हम ना जा चरावे। ना जाबे? नहीं। का करबे तू? घूमब। घूमबे न मारब ना, मुटबे छल, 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 छल। जान रहा कि नहीं? जाते घूमे हैं बाबू। पहले तो हम चमड़िया निकाल ले सरऊ, लइ जाए सिर्फ चराई गवा संझा की, और एक बोरी घास जरूर लेके आया। कहा कि बहुत मयाई थी, जानते हैं? जैसे चरउबो करी और घुमलई घासो। जैसन तोहरे माई मयात रहे, वैसे हम एका मयाई थी। तनिका दिक्कत एका होई न पावे। बहुत घूमत रहत है। ठीक बा? बाबू खेते में जात उनके, राम आधार के। देखे रहा, नाई ओरहन आइस न, कहा जान ला फिर का होए। ठीक है? जात ही। हम जात रही, अगर जा खोल के चराई चलाया, ठीक है? हाँ। तैन बोकाई उकाई लखे रहा। ठीक बा, हेराई ना पावे कहूँ। हाँ, अगर खेत में बार बार गए तो हम छोड़ के चला हुआ है। कहीं छोड़ चला हुआ? बतावा। का करी? कोनो फ्री मिली है? ससुरारी माला जानता है, बहुत जोगवाई परत है का। अच्छा बाबू। हाँ? 10 रुपये दे दे, चिज्जी खा ले। अरे ससुरऊ, पैसा नहीं बा, एक गडोला होए। हाँ। तब एक बेचब, पैसा मिले तो होगा बेटा, जरूर देब 10 रुपया। हाँ, तब देबे, तब भी कै साल बीत जाए पता ना है। ठीक है, टेंशन जिन ले, बहुत जल्दी होई, गदेले करे होए बहुत जल्दी। कोरावत गया बाबू? कोराव ना बा, लेकिन कोराव लागे 2-3 महीना में, ठीक बा? अब बेटवा हम जात है, ठीक है? ठीक है बाबू, जा। और तनको हमरे बसंती कमी ना आवे पावे। ठीक है बाबू। खाए पिए के, ओलरा बैठे के, हाँ। तनिको ओका दिक्कत भवा, हाँ। तो जान ले आप ही। हमसे बुरा मनाइयो ना पइहे। पैसे दे बस, सही चराव, नहीं तो एका मारत ओरत रहब। मारे जिन ससुर। हाँ। ससुराई धन आऊ। जानता है? ठीक बा। ठीक है, हम जात हई। जा। ठीक है बेटवा। जाई खोल दी नहीं बाबू, बहिन देखिए कचकचाए लगी फिर। चल हेमू, हेमू चल, चल हेमू। चला बसंती। दे छिनारी के, यहू जवाब दे दिहिस। और जौन पैसा रहन, तेल डलाइ ली ना। लगत तेलो खतम होइगा, हमका लगत है कि आज पैदरे फेरी करे के पड़ी। चला, चला तही पैदरे फेरी करे। बोकरी खसरी बिकाओ, मेहरारू लड़का बिकाओ। अरे यार, ई का बोल दीना। चला, बोकरी खसरी बिकाओ। बसंती, ये देखा तोरे सखी हरे चरत हैं। जा चल ला तू, कौनो खसी साथे भागो जिन। नहीं बाबू, हमका इतना मरही, का करब? जा जल्दी चरा, हमहूँ ही कतौ बैठ जाई। बोकरी खसी बिकाऊ, बोकरी खसी बिकाऊ। भौजी बैठी हैं, भौजी से पूछी, शायद बेचबे करे, सुबेरे से वैसे बोहनी ना भया है। चला भौजी से पूछ लेत ही, शायद बेची हैं, ठीक है, नहीं तो बोहनी तो वैसे नहीं भया है। बोकरियन तो हमार गाय होइए, उ पाती होती खूब तोड़ दीन ही। ए भौजी, भौजी, ए का? भौजी। का बा? बोकरी ओकरी बिकाऊ है? बोकरी ओकरी बिकाऊ त ना बाटे। हाँ। हमरे बोकरी लग जाया ना तू। का भा? अरे तोरे जैसे मनई आवत हैं, छू लेंगे, हमार बोकरी बीमार हो जाए। पता ना कबो नहात है कि ना नहात है। बोकरिया में ठीक तो है भौजी, एक आध कीमत दे देते हो। एको बोकरी तोका ना देब। दे दे भौजी, हजार पाँच, कितने के देबो बोकरिया, बताए दे रेटवा वैसे। नाहीं, तू यहाँ चला जा, हम बेचबे ना करब। जा यहाँ से। चला ठीक है, फिर ना बेचबे तो कोनो। कहते सुबेरे से बोहनी नहीं बन, सोचे कि मान ला भौजी है, भौजी से बोहनी हो जाए। कहा ठेका लेने नहीं तोहरे बोहनी के। चला ठीक है, ना करब बस कोनो बात है। हाँ, जा, जा। कहाँ निकाल चलाएंगे मुँह उठाए। चला ठीक है, जा। इनका देखा भगवती गाड़ी का। कहा था भौजी बोकरिया बेचबू? कहाँ निकाल मुँह उठाए चलाएंगे। इतना दिन से जियाई चली बेच दिए क्या आते हम। चला, का जनी आज के के मुँह देखे है कि भौजी के पास गए, तो भौजी मना कइ देहे कि ना देवे बकरी ओकरी, उल्टा सीधा उ चार बात सुने सुबेरे सुबेरे, और गाड़ी के तेलो खतम हो गए छिनारी कई। चला, अब करो दूसरे गाँव में देखी, केहू बेचत हो तो। अपने बसंती पहुँचा दे उनके सखी लगे, खूब मजे से चरती हैं। हम उहियाँ उबियात है, कौनो देखाते ना है हमार दोस्तवन। एक और सारे कजुआ के देखा। अरे यार, आज कन्हो नहीं देखाता है, का नहीं कहाँ है? ओ, हमू जात है, बलाई का? ए कजुआ! ए कजू! ए वाह, ससुर लागत, वाह, बोकरी चरावत बाटे। अरे यार, एके जिंदगी का निका आग लग गया लागत है। एके बाबू जो था ना, वो हरदम के सारे काम अड़वत रहत है। हमका देखा, ऐस करता ही। चल देखा, सारे भड़का दे, बोकरी अपन बेच दे, आधा पैसा तो है, ते ले ले, आधा हम ले ले। बकरी चराई, घास छोली, बर्तन माजी, खानवा ना बनाए पाए, मेरे बाबू खानवा बनवावे। अरे यार, तोका एक बात बताई। इतना तू काम करत है, का करी? अपने बाबू कहा ना का करा? अरे यार, ना करी, खानवा न दइहे, मार के भैया दिए घरों से। अरे जौन हम का तो ओका करा। बतावा, तू ही ना आज बताए देखा दे। था, हम सारा दिन घूमत रही थी, हमरे बाबू है कुछ कहबे ना करते हैं। हाँ यार, तोरे बाबू अरे नहीं कहा। तो जो सब नहीं सब कर लेते हैं, कहीं जा बेटा तू घूमा। हाँ। और का? हम का करी, तोरे पास इतना बकरी है तब तू ना चरौत्या। अरे यार, माँ बाप एकदम आसमान पे रखा था हमका। कहा तही? हाँ। अरे यार, पैसा ना आवा हमरे लगे। बोकरी तू बेचबे का अपन? बकरिए ना बेचब यार, हमरे बाबू हमको मरिए बहुत। चल यहाँ का यार? बसंती हमरे बाबू के। बसंती तू बेच द्या, आधा पैसा तू ले ला, आधा हम ले ली। और तोका चराऊ ना पड़े, अगर बाबू अहीं पूछे तो सी, कह द्या, हे, कान का बाबू, हेरा ये बकरिए। हाँ भी, दिमाग तो पहली बार बताए। अरे यार, हमरा दिमाग चलबे ना, ज्यादा तू आगे बढ़बे। तो बेचबे बकरिए अपन? हाँ, बेचबे यार। चिकवा कहाँ दिखाता है यार? चिकवा? चिकवा यार, उनका, जौन चाची यहाँ, हाँ। उन्हीं लगा कल तो गए रहन हैं। कल? नाही तब ना। अच्छा। गए रहन। हाँ। तो उनका गइये भगा दी। हम सुनत रहे खड़ा होई। हाँ। तो ई कहती आवत हाँ, कहा तो बलाई। बुलावा। देखा है तो। बुलावा। ठीक है। अरे वे। कहा? वो औतो वहाँ जौन देखे रहता मैंने। उन बिक्की सौदा पैदल का? हाँ। ए न काला जी हमार बकरी। काहे? हमार बकरी खुद पैदल जाता, हमार बकरी काला जाएगी। अरे यार, बहुत सही मनाई यहाँ। हमार बकरी लेके रहे ना। अरे छोटे के रहन तो 10,000 रुपये बाबू में ले रहे। हमका ना देवाए पैसवा। बलावत ही, अगर जौन हो तई के लेवा जाए उनसे। बला, बला, बला। ए चच्चा, चच्चा आवा। देर से संझा तो होई गया यार, बोहनी नहीं भय। त देखी लौंडवन बोलावत हैं, शायद बोहनी होइन जाए आज। उठा, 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 आइए। काहे बरे बोलाया भैया? अरे चच्चा। हाँ। अरे यार, यही बोकरी बिचावे के है। यही के बेचबे? हाँ। लो, जब गड़िया खड़ी कर दी। खड़ी करा। काहे चच्चा पैदल लेके आवत हा? हाँ बच्चा, तेलवा खतम होइ रहन है। हाँ। ए बरे पैदल लेके आए हैं। अरे चच्चा, सही बतावा, एक कितना देबे के? एके? कितना मांगत है एके? ज्यादा ना मांगत ही। कितना? 10-15 हजार दे देहा। का यार, ये का गाय भैंस होई के 10-15 हजार देई? गाय भैंस के बढ़ के है भैया, अंतर अच्छा। 2-4 हजार ले, फिर बतावा यार। कितना? 2-4 हजार ले। अब तो नुकरे लेते हैं। रहा है तो फिर ना देबे। हाँ, जा, जा, जा। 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 अरे चच्चा, काहे गुस्सात है यार? तो का करिए, गुस्सा वाली बातें करत है। अरे तनी कुछ समझ के लगावा का। चला ऐसे करा, एके हम 3500 रुपया तोहका दे देबे। 3500? हाँ। का कहता? नाही, 3500 ना, हम जाती अपने घरे लेके। यार, हाँ। ऐसे करा, 3500 बात नहीं, इनका 4000 दे देबे इनका। 4000 ना है चच्चा, 5000 दे द्या। हाँ। बता दिए का 4500 बात भैया, 1000 हमका दे द्या एक्स्ट्रा। चला ठीक है, कइ लिहा फिर। तोरा बोहनी ना बटे। हाँ, चला ठीक है। ठीक बा? चला इनसे बता दे कि ठीक है। हाँ। चच्चा 4000 रुपये देता है। चच्चा। हाँ भैया, 4000 है भाई, अब 4000 के ऊपर ना जाए पउबे हम। 4500 दे दी। नाही भैया, अब 4.5 ना, देखा 2500 सीधा चार पहुँचा दी ना। सही कहा, चला दे दे यार। ना, ना चच्चा, एक पगहा सहित ले जा, ले। चला ठीक है। कहा तो ही भैया, हाँ? पैसवा कम है, पैसवा इनका, साथ में इनका ले जाते हैं, पैसवा इनका दे दे, चला यहाँ लेके। रहा दे, हम बकरी जा। अरे, अरे यार, विश्वास ना है का? चला चच्चा, हम चल। विश्वास नहीं है का यार हमरे ऊपर? अरे अब कहाँ बैठी है, चलते चच्चा पैदल लेके। चला फिर, चला। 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 चला, आज पहाड़ हलाल हो।